अरे यार भैया, तू कहाँ बिचवा में आवता है यार भैया, देखो। Cut, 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 cut. भैया। अरे बनवा, बनवा। अरे भैया, तू काहे बोलता है यार भैया, एक बार बनवा। अरे बनवा लगबा तब ना बोल। अरे यार भैया, काहे बोलता है यार, परेशान करबा। अरे यार बनवा, तू बनवा ही लगबा तब ना बोलब यार। बोलता है यार भैया, तू बस शांत रहा भैया यार। अरे यार शांत ही, बनवा तू हम। जबरदस्ती करबा? यार हम का जबरदस्ती करत ही, बनवा तू यार आप। काहे बोलता है यार भैया, तू चुप रहबा तब बनाऊ। बनवा यार, हम चुप रहब। काहे ज्यादा बोलता है यार भैया? अरे यार कहाँ बोलत ही ज्यादा, आ? बनवा तू अपन। ज्यादा बोलबा? अरे यार नाही, बनवा तू अपन। नाही यार भैया, काहे बोलता है यार भैया? तू चुप रहबा तब बने। कहाँ बोलत ही यार? ज्यादा गरमाबा। कहाँ गरमात ही? हाँ? ज्यादा गरमाबा। अरे यार तू बनावा अपन शूटिंग करे। ना है यार भैया, पहले शांत रहा, बस बोला जिन बा। बनावा यार, कैमरामैन बनावा। ना यार भैया, काहे यार बोल? हम चुप हिले। तू काहे, काहे? एक बार हमार वीडियो वायरल हो तो बस, काहे बोलता है? कौन चैनल है यार तोहार? का यार, EMK कसम चैनल है यार। ठीक है यार, मंगाई दिया, तू बनवा तू पहले। काहे यार बोलता है भाई, ज्यादा जिन गरमावे। बनवा तू यार, तू बनवाई लगे बस, हम चुप हो गया बस। हाँ गरमा, का करबे? अरे भैया, ये काहे यार? काहे? अरे माई रे। अरे ज्यादा ही बोल बे, अरे ज्यादा ही बोल बे तो कब गरमात है छिना। अरे भैया, अब जा तनी हम घरे। पूरा शो बिगाड़ देन छिनारी के। हमार हीरोइन आई रही है तब पूरा शो बिगाड़ के इंगे चला गए छिनारी, मूड खराब कर देहन। अब हमहू चलत ही देखे। आजकल के लड़के सुपरस्टार बनत हैं, आजकल के लड़के वही पार होत हैं। आवे छिनारी के राजा में देखा जाए। ए, तू ले आ, भिखारी आई हैं, भिखारी ते उधर। भीख कोई एक आध कटोरी ले जा, भिखारी आई हैं। तो कम भिखारी लागत है? हाँ, कि तोहार दामाद है? अरे दामाद है, अरे का दामाद आई हैं, दामाद आई हैं इनका। बताई सरवा, एक इतना छोट के नाटे से रहा, सार जवान हाथ मारे से इतना मार मारे, देखा था, का बताई तोका हम। हाँ, बहुत मार देखा था, इन्हन सब फुल फलिया। नाही, कौनो गलती नाही रहा। सरवा इतना ही छोट के रहा। हाँ। मारे बहुत, लेकिन खेल मजा। का बताई। अबे तो काहे नहीं दे रहे यार? बड़ी ये तो हमरे बिटिया कौन है रे? हाँ? अब जे तेल और गरमा के लेके आओ, दामाद जी के तेल और लगाओ। के मारे से? एक इतना छोट के रहा नाटा यस, वही सरवा हम तो सोची आवत रहे, उहीं मदारी लाग है, गए देखे। सरवा गए कुछ नाई करे, सरवा पहिले हमें जूता निखारस मारा ही लाग। यही जान ले। तुमको जाए तो तेल और गरमाई। अब बस करो, ओला, अब हम जाए बाजार से आवत। ये तो बात ये, उठा, उठा, तेल वाला लगा ली, उठा। जाते हो, ताको भी चाय बने आई। एक कचालू बनाए दू। हाँ, हाँ। दामाद जी खाना वाना दे दिए, अब हम चली कुछ काम। ए दादी, दादी, रुक, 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 रुक। का हो? जब इहिन से घरे निकले तब किचाहिन भैया, तब बहरे जात के तब किचाहिन होए। एक बस शूटिंग ना बनाए है। दादी का शूटिंग बनाई, एक हमार छोटी से उ रही डायलॉग। कौन रही? वो नहीं बोल पा ना। रुक दादी, तोके डायलॉग मैं बताई। हाँ, बताओ। काजल, तुम सिर्फ हमार हो, वो हंसमुखो नहीं हो सकती। अरे ई का कहा थे अपने दादी, ई डायलॉगवा ऐसे नहीं के है। डायलॉग ऐसे नहीं है। हाँ, बोल, फुफा आई है। जिम ले आओ, जी, जी, जी। हमार फूफा ये है? हाँ। हमार? हाँ, जी, जी, जी। हमार फूफा दादी? हाँ। अच्छा। जी, जी, ना, जल्दी मारो जी। बुआ नमस्ते। ए बूढ़ा, अरे बाबा, बाबा जी। ए बूढ़ा, बूढ़ा हो, ए बाबू। ए बुआ, चोरा, चोरा। यही रहा, हमका मारे रहा। अरे बाबू। यही। अरे बाबू, देखा, पहले सुना, पहले सुना। के रहा? ए, यही, यही रहा। बाबू, पहले सुनो, पहले बाबू सुनो। सुनो बाबू पहले। हाँ। हम गए रहे शूटिंग बनवाई। एना आई गए छिनारी के बीचे में। त हम सोची, अब का हम जानत रहे, इतना साल के बाद आई गए, हम जानत रहे हमार फूफा है। अरे, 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 अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, माफ कर दे बाबू। अच्छा, अच्छा। बाबू। चिन्हत नहीं? नहीं बाबू, हम जानत नहीं रे बाबू। अरे बाबू, अरे, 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 चिन्हत नहीं? 100 साल के बाद आते हैं, का चिन्हब बाबू? अब जान गए हमार फूफा है। अब अब हम जाई। अब जे दामाद जी के लिए के डॉक्टरी लिए के जे। अब बाबू हमरे चित्रे मार दे, हम ना जाबै। अब जे सर डॉक्टरी, जे हम जा। अच्छा, जाते ही फूफा के लिए के जाते।